350 का ताला है, बतावा, खराब होइ गया। क्या है बतावा, गरीबी माटा गीला, एक पैसा सेठ, पैसा। सेठ। का हो? 10 रुपया दे देना, सबेरे से भूखा है, कुछ खाई लेई। और अब इतना हट्टा कट्टा बाटा है, कुछ काम धंधा काहे नाहीं करता? कितना कमाई लेत है ऐसी? 5000। 5000 महीना के? एक दिन का। हैं? एक दिन के 5000? मतलब महीना के 30 पंचे 150, 1.5 लाख? कहो भैया, तू महीना 1.5 लाख कमात है, और हम जानत है महीने कितना कमाई थे? कितना? 20,000। अब तू बतावा कि 20,000 हम कैसे आपन घरे खर्चा चलाई थे? अब जोड़ा तो हम जोड़ावत ही, अब जोड़ा देखा हम कैसे 20,000 में चलाई थे। हमरे रूम के भाड़ा होइ गया 6000, कितना होइ गया? 6000। 1000 लाइट बिल और मेंटेनेंस होइ गया, कितना होइ गया? 7000। ओकरे बाद 3000 रुपया हम अपने गाँव भेजी थे, कितना होइ गया? 10। 10,000 होइ गया, बराबर। अब ओकरे बाद 2000 रुपया हमरे बिटिया के एलआईसी जमा करी थे, कितना होइ गया? 12,000। 12,000, बराबर। 5000 रुपया के हम राशन भराई थे, कितना होइ गया? 12 5? 17। 17,000। अब ओकरे बाद 1000 रुपया हमार गाड़ी के मेंटेनेंस पेट्रोल खर्चा, कितना होइ गया? 18,000। 18,000। 3000 रुपया हम गाँव भेजी थे, कितना होइ गया? 21,000। अब ओकरे बाद 2000 रुपया हमरे बिटिया के स्कूल के फीस, कितना होइ गया? 23,000। अब ओकरे बाद 1000 रुपया मोबाइल के रिचार्ज, कितना होइ गया? 24। 24,000। 1000 रुपया हमार मेहरारू के जेब खर्चा, कितना होइ गया? 25,000। अब बतावा कितना बचा 20,000 में से? 5000 माइनस में। 5000 माइनस में गए ना। अब बताओ 5000 रुपये कहाँ से मिले? तो अब लावा दा 5000 रुपये। हमें तो भैया, हम सब तोहार हालत खराब दिखाता है, जाने? नौकरी करे वाले लोग अच्छा से भिखारा ठीक है आज के डेट में। सही कहा था भैया, ले आओ तो। एक काम करा। हाँ भैया। तू आपन हमें स्कैनर दे, हाँ। तो हम 5000 भेज देत हई। ठीक है भैया। ठीक बा? हाँ। और फिर कब जरूरत पड़े तो हमें बताए, हम वही अड्डा पे बैठी थे अपने यहाँ घनसौली गाँव में। अच्छा, अच्छा भैया। ठीक बा? हाँ। हम तोहे भेज देबै। टेंशन जिन ले। धन्यवाद, हमार स्कैनर आप ले लें और हमका दे दें। चलो ठीक।